बाटू धरे हैं। उनके से ना लिया है? नहीं। जा लिया क्या हुआ? अबे नहीं। अच्छा, खा, खा। आराम से खाओ, आराम से, भागा नहीं जा रहा है। ओ my God, इतना तेज धूप है, बोल रहे थे कि आ रहा हूँ लेने बुआ, आ रहा हूँ लेने, अभी तक कोई आया ही नहीं लेने। लग रहा है सारे लोग मर गए क्या? अभी तक क्यों नहीं पहुँचे? इतना टाइम हो गया। एक तो इतनी कड़ी धूप है, धूप में मैं मरी जा रही हूँ। ओ my God, बहुत ओवर गर्मी है। काश कि कोई रोड पे एसी लगवा दे मेरे लिए। क्या गर्मी है! इस गर्मी से ना मैं एकदम तंग आ चुकी हूँ। जरा मुझे ड्रॉप कर दोगे क्या वहाँ? अरे गोरी गोरी गलिया, बाली बा उमरिया, चलेलू कमरिया हिला के, आँख मारे बबुनी धसा के, आँख मारे बबुनी धसा के। बुआ यो। हाँ, कब से वेट कर रही हूँ, अभी आ रहे हो? बुआ नमस्ते। अरे गंवार छाप, पैर नहीं छुआ जाता, डायरेक्टली गले मिला जाता है। गाँव में ई सब नाहीं हो, ठीक बा, दूर रहा। इतना पढ़े लिखे का क्या मतलब, गंवार के गंवार ही रह गए। चला ठीक बा, एक काम करा, चला। गाड़ी बैठा, हटा। चलो ठीक है, आओ। हटा यार, हटा, दूर हटा। हाँ। तुम्हारी चक्कर में चप्पल हमार टूट गया, ठीक बा? क्या ठीक है? अरे, सड़ा हुआ चप्पल पहन के जाओगे, टूटेगा नहीं तो और क्या होगा? ब्रांडेड चप्पल पहनो, ब्रांडेड, बुआ के जैसे। चला बुआ, जानता हूँ बाजार में का चप्पल दिवा दे तू। हाँ, चलो बुआ तुमको बहुत अच्छा चप्पल दिला देंगी। और बुआ जानता हूँ? क्या? गाड़ी में ना तेल ना आवे, एक गाड़ी ना धक्का मार के ले जाए ठेल के। तो एक काम करो ना बेटा। हाँ। मुझे भी धक्का मारते हुए लेके चलो। नहीं, चला टंकी में ना पेट्रोल फुल कराई दे। अरे हाँ, तुम परेशान क्यों हो रहे हो? बुआ तुम्हारा ना एकदम टंकिया फुल करवा देंगी, ऊपर तक पेट्रोल फेंकेगा। चलो, चलो, बैठो, बैठो। चलो। जल्दी बैठिए। या तेरी की। हाँ, चलो। Let's go. या तेरी की। बुआ, कै रुपये तेलवा भराई? 50 रुपए। 50 के? हाँ। ए भैया, रुका, रुका। 50 में का होए? भैया, टंकी फुल कर दे। ठीक है। 100 में हो जाएगा फुल ना? 100 में ना होए, पूछ ला। 1150 लगेगा। कोई बात नहीं, करवा लो फुल। फुल हो जाए ना? हाँ। तोका खूब बैठा के घुमाउब बाजारे में, चौराहा चारों ओर हुर्र हुर्र। बिल्कुल सही बोल रहे हो बेटा। हाँ, फुल करा भैया। ठीक। हाँ। थोड़ा सा पिला भी देना मेरे बेटे को। का मुतावत है यार, छुल्ल छुल्ल। अरे गिर रहा है, देखो। अच्छे से गिरावा, खूब तेज। फुल हो गई। चला ठीक बा, हो गया? हाँ, हो गया। बुआ, इनका पैसा दे। कितना बा भैया? 1150। बुआ, एक काम करा, जानते हैं, उनका 1500 दे दे, गरीब आदमी है बेचारे, खाई पी। अरे पागल, पैसा मेरे घर पेड़ में थोड़ी ना फरता है, हिला दो गिर जाएगा। बुआ, तोहरे पैसे कमी थोड़ी बा, तू अमीर आदमी हो। अरे पैसे की कमी नहीं तो इसका क्या मतलब मैं पूरा इनको लुटा दूं? अरे दा, 1500 दे दे, बेचारे गरीब हैं, जानता हूँ, अपन लड़के बच्चा पालत पोसत हैं। चलो ठीक है, लो। ले ले। धन्यवाद। चला ठीक भैया, एक काम बतावा, डब्बा बना रखे है? नहीं, बिलाऊ नहीं डब्बे। अगर डब्बा रखे तो अलगे से ले ले पेट्रोलवा। क्या? अलग से। अभी इतना कम है बेटा? अरे टंकी फुल करा, अलग से ले ले, ओकर बाद में काम में आए। अच्छा। हाँ। चलो, फिलहाल इतने में मैनेज कर लो, हाँ? चला ठीक, बैठे। एक काम करा बुआ, चला चौराहा पर ना, बढ़िया होटल एक हम कुछ खिया पिया दे। मैं ही तुमको खिलाऊं? तू अमीर हो ना? अरे पागल, स्वागत तुमको करना चाहिए अपने बुआ का। हम गरीब है, हमार चप्पल टूटा, पैंट फटा बा, चड्ढी ना सिक पहनी थे। चलो, तुमको आज सब कुछ नया दिला दूंगी। हमरे चड्ढी में 52 छेद बा, दिखाई? नहीं, दिखाओ मत, छी। चला अच्छा, बैठे। शर्म नहीं आती पागल। हम गरीब है, तू अमीर हो। अरे तो ठीक है, बोला ना दिला दूंगी। हाँ भैया, पेट्रोल ना रोज भरावा जाऊ अब। ठीक भैया, ठीक। रोज नहीं, मैं बहुत दिन तक नहीं रहने वाली हूँ। पैसे दे दूँ इनका। अच्छा। बैठे। चलो। बैठे, अगर पैसे नहीं देबू ना, तो ले चल के नदियो में गिराई दे। अरे नहीं, नहीं, दे दूंगी पैसा, मुझे गिराना मत, बहुत डर लगता है। हाँ। बुआ उतरा। आ गए? हाँ, हमारे यहाँ की होटल बहुत बड़ा होटल है। हाँ, वो तो दिख रहा है। आवा। चलो। जल्दी से आवा। बुआ आवा। अरे, ये तो बहुत महंगा रेस्टोरेंट लग रहा है। हमरे इलाका के ना सबसे बड़ा होटल है, ठीक बा? अच्छा। हाँ, बैठे। चलो, ठीक है। बैठ जाए, देखो कुर्सी उर्सी ना सब सोने का है। क्या बात कर रहे हो? सोफा गुलगुल बा। बुआ को बेवकूफ समझते हो क्या? रुको, ऑर्डर देता ही। चलो। आओ भैया। जी सर। ऑर्डर ले ले। जी सर। जानता है, जौन बढ़िया बढ़िया सामान होए ने, कुल लाई धई देही। ओके सर। हाँ, और जल्दी से लाया, अच्छा अच्छा सामान लेके आवा। 2 मिनट के अंदर ऑर्डर आ जाएगा सर आपका। और तू का लेबू? मैं? हाँ। मैं क्या लूँगी? मैं कुछ नहीं खाऊँगी। Chowmein, Manchurian, chilli paneer. भैया जानते हैं, तू कुल लेके आवा, एक ओर से हम कुल खाब, जानते हैं। ओके सर। हमरे बुआ बहुत अमीर है, इनके पैसे कमी ना आवे। ओके सर। तुरंत लेके आवा। बेटा, इतना भी फेंकने का नहीं। बुआ, तू अमीर हो ना? हाँ, अमीर हूँ, तो क्या करोगे? बुआ को बेच के खा जाओगे क्या? पैसा से पूरा झोला भरे हैं। अरे, अरे, क्या कर रहे हो? तोरे पैसे कमी ना आवे। हाँ, तो बुआ का पैसा नहीं छूने का। बुआ से पूछे क्या? अब पानी वानी पी ले। हाँ, पी लो, पी लो। भैया, जल्दी आवा हो लेके। बुआ का परमिशन नहीं लेते हो किसी चीज में। अला, अच्छा, तू पिए। मैं नहीं पीऊंगी, तुम ही पियो। बहुत चिल्ड है। वैसे पहली बार आए हो बेटा? Sir, your order. Okay sir. हाँ, अब बुआ जब घरे जाए लागू ने, हमका पैसा वैसा दे तब जाओ। ए बुआ, रुक जा, ये हमरे लिए आए। जब बुआ तू घरे जाओ अपने ना, तो हमका पैसा वैसा मुझे दे दो, जइए हमार खर्चा पानी चलाई। अरे, पैसे की बात कर रहे हो पागल, तुम्हारे नाम पूरा फ्लैट कर दूंगी, ठीक है? बुआ ना, हम खाब, तू ऐसे लखत रहा, ठीक बा? अरे बेटा। काहे से तू रोज रोज खाए हो, हम कबहूँ खाए ना यही। हाँ, वो तो है। हाँ। अरे पागल, ये क्या कर रहे हो? स्पून ले लो। क्या स्पून? ये स्पून दिया गया है ऐसे, लेकिन बा, हम सब गाँव के मनई, हम सब हाथे से खाई थे। गांव के हो ना, गंवार ही रह गए, समझे क्या? आए बड़े। ए, नहीं है, 4 दिन को खाए नहीं। यार, आवा। हाँ। ससुर, तू अकेले खाओ, तोहर परिवार वाले कहाँ बाटेन? बाटेन, बहरवा है। जा, सब ले आओ, हमरे बुआ बहुत अमीर है। ठीक बा। जल्दी आइके खाओ। हाँ। अच्छा, इसको तो मैं खा सकती हूँ? खा लिया। नहीं, रहने दो, वैसे भी मैं बाहर की चीज़ ज़्यादा खाती नहीं हूँ। आराम से खाओ, आराम से, तुम्हारा ही है, कोई लेके भागेगा नहीं। आइए। भैया। हाँ। बहुत भूख लाग बा। एक काम करा। खाए ना आए बाटी। तू सब कुछ खाए ना आया है? नहीं। एक काम करा, वेटर, आवा तो। Yes sir. आवा भैया, आवा। तोका से जौन जौन खाए को ने, ऑर्डर दे दे, हमरे बुआ बहुत अमीर है। हाँ। ठीक भैया। का को लेबा? ऑर्डर दे, ऑर्डर, ऑर्डर। अरे, जौन मस्त मस्त आइटम हो, वही लेके आओ भैया। ओके। हाँ, हाँ, जा जल्दी लेके आवा। हैंड वॉश कर लो, गंदे कहीं के। हम सब ऐसे खाई थे। अरे, गंदे गंदे जगह पता नहीं कहाँ कहाँ छुए होगे। बैठे, बैठे। आवा। हाँ। बैठे। हाँ, खा जा। हमरे बुआ पैसा कमी ना आवे। ला ए। मालिक बैठे। उठ जा। बैठे, बैठे। ला खा। पकड़ा। आराम से, आराम से खाओ, आराम से। तुम लग गया। ये क्या हो रहा है? बुआ, तोहरे पैसा कमी ना आवे। भाई, पनीर। वो तो हाँ, है। पानी, पानी, पानी। भैया, भैया, देखा, तोका तक जौन जौन खाए को ने, सारा आइटम मंगाए ले, हमरे बुआ ना करोड़पति है। ठीक बा, ठीक बा। हाँ, और तोरे माई हो जाए, तोरे बाबू अबू? बाटन घरे हैं। उनका से ना लिया है? नहीं। जा लिया क्या हुआ? अबे नहीं। अच्छा, खा, खा। आराम से खाओ, आराम से, भागा नहीं जा रहा है। ये क्या हो रहा है बेटा? हाँ, बेचारन गरीब हन, वो तोरे पैसे कमे बयान आए। अरे वो सब तो ठीक है, लेकिन बोल दो राक्षस के जैसा खाना खा रहे हैं। गरीब है ना। अरे गरीब है वो सब ठीक है, लेकिन इंसानों के जैसा खाना खाओ। बुआ बहुत अमीर है, खिला रहा है। ए, हाँ? तुम्हारी बुआ नहीं हूँ, समझ रहे हो? देहाती गंवार कहीं के। बेटा बस करो, हो गया। ए, तू सब खा ले जा, और जौन तो हो सके ना, पैक करा के, पैक करा ले, घरे ले जा। और लेके आओ हो। हाँ। पैक करा ले अपने घरे, अपने माई को खिया दे जा, अपने माई बाबू को। अरे, अरे, ये क्या करवा रहे हो बेटा? मैं तो लुट जाऊंगी, बर्बाद हो जाऊंगी। हाँ। खा लो, खा लो जल्दी जल्दी। आओ, अरे बता, घुसा बिहार आओ। बेटा, हाँ। मैं वॉशरूम होके आती हूँ। ना, वॉशरूम नहीं, पहले पैसा पे कर दे, तब जा। तो ठीक है ना, वॉशरूम से वापस आ रही हूँ ना। नहीं, नहीं। हाँ। अब तू खाबू? अरे मैं क्या खाऊंगी? राक्षस के जैसे ये लोग खा रहे, सारा उसी में हबर दे रहे हैं। भिखारी के जुठारा हमका खाए के पड़त बा। हे भगवान, मैं कहाँ आके फंस गई? ए, तू सब पैक करा ले, पैक। ए भैया, एक कुल जौन बचे बा, पैक कर दिया। बस भैया, पेट भर गया आज। ले जाओ अपने माई के। एका ले जा। बुआ, तोर गोड़ छुआ थे, पेट भर गया। हाँ, दूर रहो, दूर रहो, छी, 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 पेट भर गया बहुत। दूर रहो, दूर रहो। पैक करो दे। हाँ। भैया, यस सर। एकर आए दे, एकर खाए दे। ऐसे ले जा, जना ऐसे हाथे में। चन्ने को जेब में भर ले। रात है भैया। ठीक भैया। ठीक, ठीक भैया। अब हे बेटा रहिया बा। Yes sir. अब। तोहार कितना रुपये भाई? कुल बतावा। हमारे हुआ 5040 रुपये। 5000? 5040 रुपये। बुआ, बिल पकड़ा, बिल। 5000? कैसे डरा तो, तू अमीर हो ना? हाँ, वो तो है, अमीर हूँ। तू बड़वार हो, देखो सोने के बाली पहने हो, सोने के पर्स ले आए हो। हाँ। तो भैया आवा। हे भगवान, इतना बड़ा चूना लगा है, मुझे तो पता ही नहीं था। वो भिखारिन का मान ना होए, एक दिया बा, आओ जल्दी। आ रहा सर। आवा। Yes sir. पैसा देने का 5040 लोग ने, इनका 6000 दे दे। क्यों बेटा? 5000 खाना के और टिप दे दे। अरे पागल हो क्या? दे दे, कुल, कुल दे दे। अरे कुल कैसे दे दूँ? ये पैसे बहुत ज्यादा है, पूरे 20,000 हैं। तोरे पैसे कमी ना आए बे। अरे तो इसका क्या मतलब है? मैं पूरा फ्री में लुटा दूँ? ये लो। Thank you. हाँ। बुआ के सेंट वाला मार लेता हूँ। नहीं। हाँ, इन्हें कुल बदबू आवत बा। अरे बस करो, खत्म हो जाएगा। क्या कर रहे हो पागल? चली बुआ अब। हाँ चलो। और कुछ खा ले? और कुछ खाना है? बस करो, भगवान के लिए अब चलते हैं, बहुत लेट हो गया है। हाँ चलो। अब। बुआ आराम से आओ, देखो गिरो जिन। अरे मेरा छोड़ो, अपने आप को संभालो, समझे? बुआ भी बुढ़ी थोड़ी ना हो गई है। हाँ। बहुत ज्यादा हो गया ना? खाए के ना मजा आ गया एकदम। हाँ, पहली बार पाए हो ना? बुआ जब तक हमरे घर रहबो ना, तो कल यहाँ के रोज ही आओ होटल में। बुआ बहुत ज्यादा दिन रहने वाली नहीं है, बस 2 से 3 दिन। चला ठीक बुआ। हाँ चलो। हमरे ढेकार आवत बा। अरे तुम मेरे मुंह पे मार दोगे क्या ढेकार? बुआ बैठे। संभाल के चलाना। बैठे। हाँ चलो। चली बुआ। हाँ चलो। चला रास्ता में कुछ और खिला दे तू। हाँ हाँ चलो चलो, जो खाओगे खिला दूंगी। जानता हूँ बुआ। हाँ। यहीं उतरा, गाड़ी दुआरे तक ना जात। अरे नहीं बेटा, मैं नहीं जा सकती, कितना कीचड़ और मट्टी है, देख रहे हो। तो का तो वो कान्हे बैठाई ले? हाँ, एक काम करो, कांधे पे ही बैठा लो। एकदम से पगलेट हो का? तो क्या हो गया? जहाज कह दे। हाँ कर दो, उतनी बड़ी तुम्हारी औकात नहीं है। ई गाँव आए, ठीक बा, शहर ना होए। और यहाँ ना बरसात में केहचा हो जात है। छी छी, मैं बहुत पछता रही हूँ यहाँ आके। हटा ना, ऐसे लतवा के मार दे। नहीं नहीं, एक काम करो ना, मुझे गोदी उठा लो। आवा। ऐसे चलूं? चल तू का बोधन के हो महारानी? आवा। चलो ठीक है। बुआ आवा। डैडी, बुआ आ गई। आ गई? भैया प्रणाम। खुश रहिए, खुश रहिए। हाँ, आ तो गई। कैसे कैसे करके तो पहुंची इतना दूर। क्या दिक्कत हुई? अरे ये बहुत बदतमीज लड़का है, पूरे रास्ता परेशान किया मुझे। क्यों, क्या किया? कुछ ना किया डैडी, ये फालतू इल्जाम लगावत हैं। अरे बाप रे बाप, पहले रास्ते में परेशान किए? नाही, इनका आराम से लेके आई है। भैया। चलिए बैठिए। बैठ जाऊं क्या? हाँ, बैठो, बैठो, बैठो। बुआ आओ, बैठे। हाँ। बुआ बैठे। जानते हो भैया क्या किया इसने? क्या किया? ये मुझे होटल में लेके गया, हाँ। खुद तो खाया और जानते हो बहुत सारे भिखारियों को लेके आया, इतना लंबा बिल बना दिया। बोल रहा है बुआ बहुत अमीर है, बहुत अमीर है, बहुत पैसे वाली है, मुझे बर्बाद कर दिया यही पागल ने। क्यों जी, यही किए? डैडी, उन्हन बेचारन गरीब रहन, गरीब के दान के कुछ होत नाई। होत ना, सही है, तो इनको क्यों परेशान किए? तो बुआ अमीर है ना, बुआ के पैसे कमी थोड़ी बे। हमसे पैसा लेके जाते। अरे बुआ रहेन, हुआँ तो ले लेहेन। बुआ के साथ ऐसा करना चाहिए? भैया कुल बात छोड़ो, पानी मंगाओ जल्दी, बहुत प्यास लगी है। देखो यार, तुम्हारी बुआ आई। अच्छा, बुआ प्रणाम। हाँ, खुश रहो, ठीक हो? हाँ, हाँ। हाँ, ठीक है, पानी लेके आओ, प्रणाम नाम छोड़ो। पानी पिलाओ, पानी पिलाओ। हाँ। अरे बाप रे बाप। और भैया मजे में हो? हाँ, हाँ, सब ठीक। सब कुशल मंगल? सब, सब, सब। चलिए ठीक है, बहुत मोटे हो गए पहले से। अरे, कुछ ज्यादा तबीयत खराब रहती है इसलिए। अच्छा। ननद आइ गयो। रास्ता में कौनो तकलीफ तो नाहीं भई? अरे नाही भाभी, कौनो तकलीफ नहीं भैया। और बताओ, ठीक ठाक बाटो? हाँ, हाँ, एकदम ठीक है। चला, ठीक है, चाही। और लड़के बच्चा? अरे, लड़के बच्चे का बात छोड़िए, मैं बहुत परेशान हो गई। पानी पी ला, पानी पी ला, ठंडा हो गया, ठंडा हो गया। हाँ, ठीक है। आप यहाँ खड़े हो जाइए। अच्छा। बुआ, मिठाई कुल खाबू, हमहू के दे देबू? अभी तुम्हारा पेट नहीं भरा इतना खाए? मस्ती करे में हमेशा बदमाशी करत रहत है। मम्मी, तू ऐसा ना करा करा। काहे परेशान करते हो तुम बार बार? हट जा, बुआ आई है, उनका शांति से बैठा रहा है। हाँ, खा लूँ? खा। चलो, ठीक है। आराम से खा, आराम से खा। हाँ। देखा था, तोहार बहन राक्षस भाई यहाँ। नहीं, भूख लगा है। लगी है उसको, कुछ खिलाए नहीं, तुम सब खा लिए, बता रहे हो राक्षस है। भैया, रास्ता में ना, रास्ता में होटल में खाई ना, और रास्ता में एकदम चापत के आई ना चारों ओर। कौन होटल में ले आके रहे? वो है जो बड़ा वाला होटल है अपने एरिया में। घरे आएगी जसिया? हाँ, हाँ। चाय वाय बना के खूब अच्छा कड़क चाय लेके आना। अच्छा। भाभी, पहले जैसी चाय बनाना, एकदम कड़क, मलाई मार के। अच्छा, अच्छा, बना के लेके आओ। भैया, तुम ऐसे क्यों एकदम शांत बैठे हो, जैसे लग रहा है कोई मर गया? नहीं, नहीं, ऐसा कुछ नहीं। हाँ, तो कुछ बोलो, बहन से हाल चाल पूछो। और बताइए, हाल चाल सब ठीक है? ठीक है भैया, तुम्हारे बस वही जीजा जी को थोड़ा प्रॉब्लम हो गया है। क्या? अरे, उनको ना, क्या बताऊं, पथरी है पेट में। पेट में पथरी, ऑपरेशन करा दो उनका। डैडी, हम डॉक्टरी सीखत ही ना, हम कहतन कर ऑपरेशन कर दे जाए के। अरे नहीं, नहीं। क्या बदतमीज! बदतमीजी कर रहे हो, चलो, हटो, हटो आज। तुमको कौन बोला बोलने के लिए बीच में? हटो। भैया चुप रहो, मैं हूँ ना। हम ना अमेरिका से एमबीबीएस करत ही। हाँ, पागल कहीं का, बोलने का तो शऊर है ही नहीं, चले हैं एमबीबीएस कर रहे हैं। तो हम जाऊँ अंदर अब? नहीं, अंदर जिन जा। डैडी, तू जा बाजारे, ले आओ सामान बढ़िया बढ़िया बुआ के लिए। हैं बाजार। हाँ। और इनको कहीं घुमा उमा देना। हाँ, इनका, हम इनका पूरा एरिया घुमा देब। ठीक। हाँ, इनके लिए बढ़िया सामान ले आया, का खाऊ बताई दे। हाँ भैया, चाउमीन, पिज्जा, बर्गर, चाट, फुल्की, जितना चीज पाना ना, सारा मेरे लिए लेके आना। सब लाएंगे, चिंता ना करो तुम। ठीक। जाओ, घर में। तुम ही तो एक मेरे अच्छे वाले भैया हो। हाँ, हाँ, ठीक। हाँ, जाओ भैया। बुआ, चला तोका घुमा ले आई खेते दे। खेते में? हाँ, चला तोका पूरा दिखाई बाग हो ना। अच्छा, चलो ठीक है, घुमा दो। आवा। इसको क्या करूँ, अंदर रख दूँ? रहे दे मम्मी, एक अलग जा बैग वैग। हाँ, आवा तो। चलो, चलो, ठीक है। ये बुआ कुल खेत देखत हऊ ना, ये पूरा अपना यहाँ, ये पापा ना एक आध ये दे रहे हैं। अरे बदतमीज, पागल हो क्या? मैं भी यहीं की रहने वाली हूँ, मेरा यहाँ जन्म हुआ, सब कुछ हुआ है, शादी हो गया तो मैं, तुम्हें क्या लगता है भुला गई सारा चीज? अरे पापा नया खेत लिखाएन है। अच्छा। हाँ। आए बड़े बोलने वाले। वैसे इसमें क्या बोए हैं? कुछ नहीं, इसे जोत छोड़े हैं का। अच्छा। हाँ। मुझे लगा इसमें कुछ बोए होंगे। अधिया देते ना, अधिया, हमारे ये क्यों काम नहीं करत। हाँ, हाँ, दिख रहा है नहीं काम करते हो, गंवार छाप कहीं के। आवा, चला आगे दिखाई। चलो। आवा। बुआ, आवा। हाँ। देखा बुआ, हमारे यहाँ ना जादुई तालाब है। अच्छा। एमन ऐसे अगर आँख फाड़ के 1 मिनट तक ऐसे लगातार लखत रहबू ना, तोका एमन जादू दिखाए। अच्छा। हाँ, पर बात सुना अबे। हाँ। अबे ना, अबे जब बोला तो ऐसे निहुर के अब तीन गिनती गिनब, ओकरे बाद तू ऐसे आँख कइ लियो, ठीक बा? ठीक बा। तोके जादू दिखा जाए। हाँ, ठीक है। चली? हाँ। रेडी? हाँ। निहुरा। हाँ। झाँका। हाँ। अबे रुकी राज, तीन गिनती गिनब तब, हाँ? हाँ। एक, हाँ। दो, हाँ। नंबर, हाँ। तीन। बुआ कैसे गिर गया वो? अरे बदतमीज बेवकूफ, मुझे इतने गंदे पानी में हिला दिया, फेंक, फू। बुआ जादू ये दिखा ना। बदतमीज निकाल मुझे। बुआ हाउ का हुआ है, हाउ। वाह देखा, वाह जादू। कहाँ? वाह, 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 वाह जादू। अरे वो मेरा स्लीपर है पागल। बुआ कैसे तू गिर गयो? आवा, आवा, आवा। बुआ तोका आराम से ध्यान से ना करे के। अरे मुझे निकालो जल्दी। आवा बुआ। कैसे गिर गयो बुआ? बुआ हो। भैया। बुआ तोका जादू दिखा ना। जादू दिखाएगा बुआ को, जादू दिखाएगा बदतमीज। बुआ को पानी फेंक दिया, तू जानबूझ के किया ये सब ना, छी। हम ना फेंके, तू अपने गिर गया हुआ। देहाती गंवार सच कहते हैं लोग, तुम लोग ना गंवार के गंवार ही रह गए और रह भी जाओगे। चला घरे ना, डैडी लेके आए हो चाट, चाउमीन, मोमोज, पिज्जा, बर्गर, फिंगर, खूब खा। आग लगे, अब मुझे 1 सेकंड, 1 मिनट भी यहाँ नहीं रहना, अभी के अभी मैं जाऊंगी। अच्छा, एक बार फिर देख लेना जादू ये। चला दिखाई, निहुरा। फेंक दूंगी अभी तुमको उठा के, कुत्ता बदतमीज कहीं का। अच्छा, ये बतावा, अंदरवा जादू ये दिखाना है? दिखाऊं जादू? अच्छा, चला घरे। दिखाऊं जादू नहीं? रुको, तोहार चप्पलो ले ले। मेरा चप्पल। रुक ही रहा है। ए बुआ, बुआ, तू निकाल ला, हमरे माटी लागत, तू जा निकाल ला। अच्छा, तुमको माटी लग रही है, बुआ को जो इतने गंदे पानी में डाल दिया, उसका क्या? अच्छा, रुक रहा, पे मनई भेज दे, निकाल के ले ले हैं। कुत्ता कहीं का। निकाल ले बुआ, निकाल ले। बुआ, तुहूँ जादू देखत हू। तुम मुझे बुआ, अच्छा ही बतावा, जदुइया सही में देखान है? हाँ, तुमको देखना है? देखिए मेरे स्लीपर कितना गंदा कर दिया तूने। आवा बुआ, आवा, आवा, चली घरे। क्या काट रहा है? ई जोंक ओंक रहा थे नमुन। छी, छी, छी। चला, आवा, चला और तोका दिखा ले जादू आगे बुआ।